नहीं बे, है ना सकत, हमरे लोग इतना गरीब है, वहू से ज्यादा बेकार गरीब है, एकदम गरीब से गरीब। जौन कीड़ा मकोड़ा देखत रास्ता चलत है, वहू से ज्यादा बेकार है राजू, ऐसे फूंक दे उड़ जाए, ऐस गरीब है वो सबने, एकदम। तुम उधर जाती बहुत सोच समझ के रहती। यूपी का लोग बहुत खतरनाक होती, बहुत बड़ा रंगदार होती, बात बात पे कट्टा निकाल के सीधा खोपड़ी में ठोकती। मेरी बात को दिमाग में रखती, एकदम साइलेंट मोड में रहती, तब तुम इंडिया जाती। कहते हैं, हवादार चली, सब गिर गवा एकदम, इतना आ गवा इधर उधर एकदम। ओ भाई करा। हाँ, का हो? अरे, हम ही कहे ठंडी बहुत ज्यादा होए लाग। अरे, ठंडी ना होए, आधा दिसंबर बीत गवा, अभी ठंडी ना होए। हे प्रभु। अरे, हम ही ना कहा थी, जो हमार रजइया हमार पातर है ना। हाँ, तो हम कहिया कहत रहेन, तोहार रजइया मोट बाटे, हाँ, पातरे ना बाटे। जब एक दिन जाने बाजार में तुम्हें, ओमे 10 के बदली 20 किलो रोई डलवाई दे, मोट हो जाए, ओढ़ के सोया बढ़िया आराम से। अरे, हम रजइया के बतिया ना करत हई, ठंडी यहाँ बहुत ज्यादा होत बा ना। अरे, तो ठंडिये ना होत बा, उहे के मारत कहत ही, जब 10 के बदली 20 किलो भरा के लेके बढ़िया ओढ़ के सोया। गजब बेइज्जती है। यार, तुझसे बातें करत बेकार है, जानता है? अरे हे, हे, रुक बा यार, एक तो कम से कम सही करवा दे यार, ई जौन गिरा परा बा, एकदम आंधी पानी आके सब गिर गया बा, तो अकेले कर दी यार, कब से करवा दे यार। क्या यार, यहाँ ठंडी होत बा, अपने भाई करस कहन तो रजाई गद्दा वाला मैटर खड़ा कर देहन। अरे यार, कुछ ना, उन्हीं बड़का भैया मूड खराब कर देहे यार। अरे का भा? यार, अब उनका बताए कि भैया जौन बा ठंडी होत बाटे, तो वह कहिन जौन बा तो रजइया ना ओढ़त्या, तो हम कहे जौन बा ओढ़ित तो, लेकिन तबो कहत है कि दूसर रजाई भरवाए दी। अब उनका के बतावे यार कि हम जौन बा बियाहे का कहत है। अच्छा, बियाहे के चक्कर में? हाँ यार, का बतिया करी का? नाही यार, वो बात ना है, रहा है दा, जाए दा, यहो लगन बीत जाए, लेकिन अगला तो ना करिहे राजू, तो कोर्ट मैरिज कैले जाए, बात है खत्म। अरे हम ना कैली, तू कैली बा। हाँ, ठीक है, ठीक बा, चलत है। तुम खपीत के बच्ची किस लिए दुबई छोड़ के इंडिया जाती? शेख साहब, मैं दुबई छोड़ के इंडिया जाती अपना शादी करने के लिए, बच्चा, छोटा छोटा बच्चा पैदा करने के लिए। खपीत की बच्ची, तुम्हें इंडिया से बढ़िया बढ़िया यहाँ लड़की मिलती, रशियन रशियन लड़की मिलती, तुम्हारी शादी उससे करवाती मैं। नहीं शेख साहब, उसकी बात नहीं होती। इंडिया में मेरा बाप सरपंच होती, मेरा बाप इंडिया में बहुत बड़ा बिजनेसमैन होती। तुम खमीज के बच्ची, तुम्हें इतना नॉलेज नहीं होती। तुम दुबई छोड़ के इंडिया का करने जाती? यहाँ अपना पूरा दुबई अपने इशारा पर नाचती, अपना पूरा यहाँ का बादशाह कहलाती, और तुम समझ में नहीं आती। तुमको पागल कुत्ता काट लेती, तू जो इंडिया जाती, तेरे को नहीं मालूम, यहाँ अपना इतना बड़ा कारोबार होती। हम दोनों लोग मिलके उसमें इतना पैसा, इतना पैसा कमाती कि पूरा दुबई खरीद सकती। तुम खमीज की बच्ची बात को नहीं समझती। शेख साहब, मैं इंडिया पैदा होती, मेरा मन वहीं लगती। फ्लाइट से जाती, मेरा बहुत कारोबार, बिजनेस है, मेरा बाप वहाँ का बहुत बड़ा रईस है होती। तुम्हारा घर इंडिया में किस स्टेट में होती, जरा हमको बताती। इंडिया में हमारा घर यूपी में होती, इसीलिए मैं वहाँ रहती। तुम उधर जाती, बहुत सोच समझ के रहती। यूपी का लोग बहुत खतरनाक होती, बहुत बड़ा रंगदार होती, बात बात पे कट्टा निकाल के सीधा खोपड़ी में ठोकती। मेरी बात को दिमाग में रखती, एकदम साइलेंट मोड में रहती, तब तुम इंडिया जाती, नहीं तो इधर अपना दुबई में रह जाती, समझा? तुम दुबई में अपना झंडा गाड़ती, मैं चलती यूपी में शादी करके बच्चा पैदा करती। हे प्रभु! हे प्रभु! खमीज की बच्ची, तुम यूपी में बच्चा पैदा करती, मैं दुबई में हल्ला करती। मैं अपने फ्लाइट से यूपी जाती। ठीक खमीज की बच्ची, तुम यूपी जाती, अगर तुम्हारे शादी में पैसों की दिक्कत आती तो फोन करती, मैं दुबई से 2-3 ट्रक डॉलर तुम्हारे घर भेजवाती, ठीक? ठीक। तो आसान, तुम जाती। जाती मैं, ठीक। वहाँ पर लल्ला पैदा करती। ओके, ओके, जाती तुम लोग। जानता शिवा भाई, अपना हन गरीबों के महा गरीब है, देखत ह, ना यही जेबे में 1 रुपया बा, ना यही जेबे में 1 रुपया बा। नहीं बे, है ना सकत हमरे लोग इतना गरीब है, वहू से ज्यादा बेकार गरीब है, एकदम गरीब से गरीब। जौन कीड़ा मकोड़ा देखत रास्ता चलत है, वहू से ज्यादा बेकार है राजू, ऐसे, ऐसे फूंक दे उड़ जाए, ऐस गरीब है वो सबने, एकदम कत्थो काम लायक नहीं। खत्म, बाय बाय। जानते हैं लक्की भाई, सुरती खाए पे तेज मन लाग गया बाटे, का बताई यार, पैसा ना, ना को पाँचो रुपया ना, ना कि सुरती लेके खा ली, ये जान ले इतना बेहद होइ गया जिंदगी। कोई मत एक 10,000 के सामान ले आया हो, पैसा देते ना है, 5 साल होइ गया, तो कहाँ तू सामान पउबा उधार? तो उहे यार, एकदम गरीबी से एकदम बुरा हाल हो चुकी बाटे, का बताई अब। चला, एको रुपया नहीं ना। जाए। हमका तहका केहू कर्जा दे ना, देखत है, ई सकलिया देख के हमका तहका कर्जा के दे, डांट के भगा दे, भाग यहाँ से। डांट के भगा दी है, केहू कर्जा दे? जानता थियो भाई, अपने होन जगह कर्जा ले ली तो कह देबे ना गई, तो कर्जा के दे? जानता, हमरे दिमाग में एक शैतानी धंधा आए बा। का तो बताई, चला अपने होन गांजा के काम करा जाए, पुड़िया बना बना बेचा जाए, पैसा पावा जाए। नहीं यार, ई काम ना करे लायक बाटे। जानते हैं, दीपांशु भाई बम्बई से नहीं आए हैं, चला उन्हीं के लगे, उन्हीं से नहीं पैसा वैसा मांग के कमावा जाए ना, फिर उन्हीं के साथे चला जाए अबकी बम्बई, वहीं कमा को, वहीं खा को, वहीं रहा को दीपांशु भाई के साथे, ठीक बा? चलो। ये साला गली कैसे गंदगी यहाँ फैलाए हैं लोग यार, गाँव में रहते कैसे? हमें तो 2 दिन रहना पड़े ना तो हमारी तबीयत खराब हो जाएगी, इतना साले गंदगी लोग रहते हैं। तो बचपन था इतना साफ सुथरा था। अरे लकी भाई, चल रहे हैं दीपांशु भाई से भी पैसा वैसा मांगेंगे। यो भैया, वह देखा दीपांशु। अरे दीपांशु भाई, नमस्कार, नमस्कार, नमस्कार। तब पता नहीं कितने दिन से तुम लोग नहाते नहीं हो, यहाँ पर इतनी गंदगी है जैसे तुम लोग दिखा रहे हो। अरे भैया, एक महीना भा अभी ना नहाए ही बस। यार तुम लोग पता नहीं कैसे एक एक महीना नहाते नहीं हो, तुम लोग को खुजली नहीं होती? हम तो एक दिन ना नहाए तो हमारी खुजली होने लगती है यार। सही बात है, जैसा गाँव वैसा आदमी। अरे दीपांशु भैया, जानते हैं ना, हम लोग गरीब आदमी, खेती वेती में काम करी, जानते हो। यो भैया, ये सब बात छोड़ा। और दीपांशु भाई, मुंबई में का हाल चाल? पहले दूर हो रहता, थोड़ा सा गंधाता है, थोड़ी दूर रहा। देखो, मुझसे थोड़ा दूर बनाकर बात करो, जो करना है सब करूंगी। ऐसे तो हमारे बम्बई में सब कुछ है और लग्जरी गाड़ियां हैं, रात में मस्ती वस्ती करते हैं, आराम से घूमते रहते हैं, कंपनियां हैं सारी, ऑफिस है, रहते हैं उसी में, खाना पीना होता है और कुछ नहीं, एकदम। अरे दीपांशु भैया, तब तो आप बहुत अमीर आदमी हैं, बम्बई में बहुत बड़ा नाम है आपका। हाँ, हमारा वहाँ चलता है, हम लोग वहाँ पर घूमते टहलते रहते हैं हरदम, कोई डर है ही नहीं। जैसे आपके गाँव में होगा, आप किसी गली में जाए, वैसे हमारा भी वहाँ है, चाहे जहाँ जाए, कोई दिक्कत नहीं। अरे नहीं, ठीक है भैया, दीपांशु भैया, आप तो वहाँ बहुत बड़े आदमी हैं, तो फिर हमको भी अपने कंपनी में लेकर चलिए फिर वहाँ पे। अच्छा, ये सब छोड़ो, अब गाँव बताओ, गाँव देश कैसे, आप तुम लोग कैसे हो? दीपांशु भैया, सब कुछ तो ठीक है, लेकिन हमें थोड़ा बहुत जुकाम धरे बा, एक बुखार धरे बा। अच्छा चलो ठीक है, लो पैसा, पहले जाओ तुम लोग, पहले अपनी दवाई लेके आओ। अरे दीपांशु भैया, रह दिए। अरे दीपांशु भैया, रह दिए। रह दिए, रह दिए, रह दिए। पहले हाथ छोड़ो हमारा, हाथ छोड़ो। तभी तुम लोग गरीब रह जाते हो। छोटी मनई, छोटी बुद्धि, फ्री में रुपया मिल रहा है, तुम लोग वापसी लौटा रहे हो यार। अरे नहीं भैया, दीपांशु भैया दे दिए 100 रुपया, कम से कम दवाइया तो ले ले। अच्छा ला जा। अब एक बात सुनो, ऐसे पैसा वैसा जरूरत लगे तो आना, हम एनी टाइम पैसा देने के लिए तैयार हैं। ठीक भैया, दीपांशु भैया। आदमी हो ना। ठीक भैया, ठीक। बहुत बढ़िया, अच्छे आदमी हैं भैया। यही है, मुंबई में रहते हैं, पूरा अपना रौला है, पूरे जिस गली में जाते हैं रौला रहता है पूरा, वहाँ कमाओ खाओ आराम से, ऑफिस में बैठे रहो, कोई दिक्कत नहीं होती ना। ये गरीब का आदमी, गरीब तो बुद्धि।